हे, हे, अरे सुनो हो, थोड़ा मेरी तरफ देखो। हाँ बोलो, का कहा चाहत हो? कह रही हूँ, मुझसे अब और पैदल नहीं चला जाएगा। कहाँ है तुम्हारा घर? कितनी दूर आखिर हो गया है? अरे अब जैसे कुल आयो तैसे उहो गउँवा होबे करे। हमरे गउँवे में खड़ी हो तू। ई कुल सड़किया परवा जौन दोनों खेतवा देखत हो, अपना हुआ, हमरे मने। अच्छा सुनो, मुझे तो बहुत डर लग रहा है, मैं गाँव में कभी रही नहीं हूँ और कहीं ऐसा ना हो कि तुम्हारे माँ बाप हमको खदेड़ दें। प्यार किया तो डरना क्या? हुआँ बम्बई से इतने दूर तक हमरे साथे चले, नहीं डरानू, अब हमरे गउँवा मा का डरात हो यार? चलो घरे, अम्मा बप्पा हमरे तुहाँ कुछ नहीं बोलिहैं। जहाँ डरवान धमकान ना कि जहर खाइ ले, माहुर खाइ ले, फांसी लगा ले, नदी में कूद पड़, तहाँ वैसे डरा जाइहैं उनके लोग। हमरे बप्पा अम्मा क बोलती बंद हो जात है, जो ई कुल हम कहि दीत है। और रही बात, तू हमसे सच्चा प्यार करे, हुआँ से बम्बई तक आइ गई, रही भर नाहीं डरानू, अब गउँवा मा कौन डर? तुहें देखते तो वैसे अम्मा हमार अब खुश हो जाए, कितनी गोरहरी हो। हाँ, तो एक बात जान लो, तुम्हारा दिल देख के मैं प्यार की हूँ, तुम्हारी शकल नहीं। नहीं तो तुम काले कलूटे थे, तुमसे वैसे भी ना मैं शादी करती। तुमसे सच्चा प्यार की हूँ, तभी तो तुम्हारे गाँव तक आ गई। अरे यार, हमहूँ जानी थे, इतने बड़े कंपनी के मालिक के बिटिया तू, तोहरे घर मा हम चरपहिया चलावत रहन, ड्राइवर रहन, और तू हमसे प्यार कर बैठिउ। आखिर हमार दिले तो देख का, सकलिया थोरो ना। इतना बुरिबक नाई है यार कि ना समझी कुछ। अब चुपाई मार के जैसे जैसे चली थो वैसे वैसे हमरे साथे चलो, अब घर आवे वाला है, ठीक है? आओ हमार जानेमन हमरे पीछे पीछे। अरे सुनिए जरा, इस घास फूस में क्यों हमको लेकर घुसेंगे? सीधे रोड चलिए ना, फ्रेश रास्ता। अब ये तो तू जनतिउ नाई, तुहाँ हम चोरवा लुकवा गउँवा में घुसेरा चाहित है। इतनी सुंदर हो, तुहाँ देखते सब नजर लगाए दिहैं, जौन कुल पहिने वहिने हो का पता ना कहू पसंद आवे। गाँव हो यार। तो नहीं किसी को पसंद आता तो क्यों लाए? मैं तो यही पहनूंगी, इसमें मेरा पूरा शरीर फ्रेश रहता है। साड़ी पेटीकोट ब्लाउज कौन पहनेगा? उसमें फंसे रहो, लगता है जैसे फंसरी लगाए हो, पूरा देह बंधा बंधा, ना इधर हिलता डुलता है ना उधर, पूरा बदन बंधा रहता है। और इसमें देखो कितना मजा है। मजा तो हइये है, लेकिन तो चाहित है कि सीधे घरे चलो ऐसे शॉर्टकट में, ठीक है? यह खेतों के बाद हमार घरा हुआ है। चलो अच्छा, इस तरीके के घास फूस में कभी घुस के जाऊंगी, मैंने सोचा नहीं था। अरे तू चिंता ना करो, खेतों में सब काम करा करत है, सरसों के पेड़ हुआ, सरसों लाग है, जौने का पकौड़िया छान छान खाए लो तेलों में। उफ, कहाँ चली आई, फंस गई मैं। खाइ लो भतवा, आज नाई बनाए हैं, तुम्हें वैसे डॉक्टर साहब रोके हैं भात वात खाए। अरे तो खाली एक हफ्ता रोके हैं कि रोजे तुहूँ गजब हिउ। तहार बिना भाते क नाई चलत। अरे दुई रोज कैसो रोटिये खाओ, देखो दहियो जमाए दिहन है, वही दहिया हम भे भे खाते नाई। अम्मा बप्पा पाए लागी। हे, जैसे हमरे कलुआ बोले हो, लेकिन तो उ तो बम्बई गहा कमाए, अभी एक महीना का जाए भा है, उ कैसे है आ जाई? अरे पिछवा देखबू घुसुक का, उ आइ गे कलुआ सार। अरे रे मोरे मैया, ई करे कलुआ एक महीना तक कमा चला आए रे, ई क्या हुआ? हे कलुआ के बप्पा, ई कैसे इतने हाली आइ गए हो? एको महीना के पगार नाई पाए हुए, हम जानत रहे एकर जीव नाई लागी दिल्ली बम्बई, कमाए वाला नाई हुआ भैया लवा। अरे पहले केका सथवा ला है, ओका पूछो। हे हाँ। अरे दादा रे दादा, ई के हो रे कलुआ? अम्मा, तोर पतोहिया देख कितनी गोरहर ही। अरे रे मोरे मैया, इहे गए है कमाए होई? ससुर कहू नहीं का सोचे रहन एक महीना तू पगार पाए होबो, लगवही वाला होबो हजुन हजुन में बैंक मा। तो तू पगार के संती मेहरारू उठाए लायो। निकर जा, निकर जा, निकर जा, सारे हिगोड़े निकर जा। बपई रे बपई, ऐसा हुआ था दादा, इतना आसानी से मिल जाती पट्टा से। अम्मा बप्पा अब आइ गई तो निकरब नाई। कै हजार कमा के दिहे है जौन खवइबे ओकरे? ओई पहिनाए ओहिनाए का हे रे ब्लाउज और पैंट वैंट? न जनी नेपालिन हो कि बंगालिन हो, कुछ समझ में नाई आवत है का उठाए लाए। अरे बप्पा सुनो हमार बात, बहुत मेहनत से हम पटाएन है। तुहें तो वैसे खुश होइ जाए के चाही। देखत हो गाँव में जितना बार देखो हमार आवे गाँव मनई सारे भाजी पार देत रहे कि मने ओका करिखवा, करिंगलवा, करिक्का, भुतवा, कोयलवा, अब तब वो पेनियस का करे बियाह करत हो। कुल सारे बार देखो चला जात रहे कह के लड़का जरूरत से ज्यादा करिया है। और जितना हम कोयल है उतना कबूतर ला है बप्पा। अरे सारे कबूतर लाहे मने उ यहाँ रह पाई रे, उज्जर चमड़ी। उ बप्पा कुल मा रह ली, उ कहत रही। अब उ तहार टेंशन का बात ना है बप्पा, उ हमरे टेंशन का बात है। वह रह ली, एडजस्ट कर ली है कुल में, तू चिंता ना करो। हाँ सरऊ, चार दिन का चाननी फिर अंधेरी रात। अभी तू दुनिया ना देखे हो, तुहा ना कुछ मालूम है। अभी नवा नवा प्यार मा तू अंधा भाव। अरे कैसे पटाए सारे? अरे बप्पा कैसे पटाएन, गए रहन तो मलिकवा के गाड़ी चलावत रहन, तो वही गड़िया मा ये घूमे टहरे अक्सर जावा करत रही, वही गड़िया के हम रहन ड्राइवर। हाँ, तो मालिक के गाड़ी का ड्राइवर बनत बनत उड़ा ला उनके बिटिया। अरे जेल होई जाई तोहार। सार ऐसन कर्म कांड कइके चलाए कि हमरे घरे पुलिस आई कुछ दिन में, देखा करो। नाही बप्पा, कुछ नहीं आई। तो मने ओकरे महतरिया बप्पा को मालूम है रे? नाही बप्पा। लियो ले, तब तो पक्का है सरऊ यहाँ तक पुलिस आई। सारे तो का है कुल तमाशा दिखावे के रहा रे। अरे तो जैसा बम्बई कमाए गए है, 15 दिन नाई भा है, तैसे तोर बियाह आवे लाग है गाँव में। बुलेट देवे कुल कहत रहे, हम बुलेट लेवे तैयारी में रहे सरऊ। ये का लइजा भैया निपकाया, और हम तोर करब बियाह और लाइब पतुआ देसी। नाही बप्पा, ई ना हमरे बिना रह पाई, ना हम एकरे बिना रह पाई। हमरे दोनों जने बेइंतहा प्यार करीत है, ऐसन मोहब्बत है कि अब तुसे का बताई, करेजवा सीनवा चीर के ना दिखा सकित है। तू खुद सोचो बप्पा, हमरे वाल करियाठा मनई से पट गई, तो आखिर प्यार मोहब्बत करत ही सच्चा तब्बे ना, और सेठ के बिटिया हुआँ छपर मा तैयार होइ गई। अच्छा रहे दो ना हो, मान जाओ। अरे तू का जानो, ई कुल मामूली बात ना हो, मान जाओ। हलुआ हुआ का? अरे मालिक का, कंपनी के मालिक का बिटिया पटाक ला है सार। कंपनी के मालिक के गाड़ी चलावत रहा और वही में उनका बिटिया बैठ के घूमे टहरे जाल कर रही सार, पटाए लिहे है, एकर जेल करवा दिहे उन्हन। जवन होई अब तवन देखा जाई, जब ओखरी मूड़ पर गए तब पहरुआ कई गिनती, चाहे जे पहरुआ मूड़े बजरे, का करबो? अब तमाशा देखाए कौन फायदा, अब लइया है तो का करबो आखिर? सरऊ एक शर्त पर हम राखे दियब। हाँ बप्पा, बता दो, हमें तहार कुल शर्त मंजूर है। ई जौने के तैला है, बड़े भी नहीं ऐसे कहि दिहे, उठ के गोबर बहाई, चौवा चंगरे के नादा पानी करी, फिर जा गोबर पाथी, फिर आ घर मा, माँज के, चूल्हा सैंत के, खाना पानी बनाए के, कपड़ा लत्ता धोए के अपने सास के गोड़ दबाई। इतना अगर ई कह पावे तब तो जानो हमरे घरे रहे लायक ही, नाई तो नाई। उ कुली नाई कह पाई बप्पा। तो नाई कह पाई तो ओकर मुँह निहारब रे, वही से पेट भरी सरऊ। ठीक है बप्पा ना, हमें तोहार शर्त मंजूर है, धीरे धीरे रहिए तो बकुल सीख लिहैं। जाए दो अब लड़कन का घर मा। जाए, लेकिन अगर नाई सुधरी तो इन्हें सरऊ हम रवाना कइ देबे से, साथे साथे इन्हें खदेरब। ठीक है, अच्छा अभी चुपाई मारे रहो, केन सुधरिन जाई, शहर का हुआ, सीख ले धीरे धीरे। जा रे बाबू जा, कोठरी में चल। ससुर को नहीं कहे, पहिला पगार बैठ के गोरत रहन कि महीना पूरा होए वाला है, लड़किया का है दिल्ली बम्बई तो लगाई, ये सरऊ मेहरारू कमा के लेके चला आए। तो का करी बप्पा, आखिर अम्मा तहीं समझा बप्पा, हमार कौन गलती है? जब हमार बियाह गौन नाई होत रहा करिया के नाते, तो अब हमें बियाह तो कदम उठावे पड़ी। अरे ससुर को, तोहार बियाह में नाई होत रहा, हियाँ बा देखो लाइन लाग गया रहा, जब से तू बम्बई में टिहटे हो है, पूरा हल्ला हो गया रहा, लड़का कमासुत है। सरऊ तू अपने खुदे पैरे कुल्हाड़ी मार लियो। यह लियो बप्पा, हम सबका मुँह बंद करावे कत्ती मेहरारू लइयान, जे जे मजा लियत रहे हो, कहा तो पैरे कुल्हाड़ी मार लिहिन। हम बप्पा, हम कुछ नाहीं जानित, हमें इहे पसंद ही, हमरा दोनों जने प्यार करित है, कुछ नाहीं जानित। अब का बात का बतंगड़ बनाए हो, जब जवन होई गए। ले जाओ, ले खाओ तू, हम नाहीं खाए खा। दोहर दौड़ती ओकरे सारे एक ओर से। ला रे अम्मा, हमरे दुइ जने खाई ली, बहुत भूख लाग है। अरे चलो, पहले घर में चलो, लाइक। देखा तो बप्पा तोहरे रिसियाई गए, आओ। तुम तो कह रहे थे कि हमारे अम्मा बप्पा बहुत अच्छे हैं। अरे इतना बोला था, बोले दियो, हम जानत रहेन थोड़े बोली हैं बस। आओ चलो खाना खाओ देसी। ओहो, उफ माय गॉड, कितना बदबू आ रहा है यहाँ गोबर ओबर का। अरे हे पतोहिया, अरे ई कुल ना कहो, ना तो ससुर जब सुन लिहैं ना बुढ़ऊ तो बहुत बोलिहैं। अरे तो क्या करूं मम्मी जी, यहाँ इतने कीचड़ में, कीच काच में और फिर बदबू आ रहा है पेशाब का और गाय भैंस के लैट्रिन का। अरे उ लैटरीन नाई कहे के चाही, गाय भैंस के गोबर हुआ, ओसे कौन घिना? उसी गोबर को ही इन जानवरों का लैट्रिन कहा जाता है। आप क्यों नहीं समझने की कोशिश करती हैं? अरे मोरी मैया, ना कहो गऊ हुआ, अरे इनका मुतवा पवित्र है। तय पतोहिया अगर ऐसे घिनावे तो तब सेवा कैसे करबे चौवा चंगरे का? आज देखो तहार बुढ़ऊ ड्यूटी लगाए धीरे, कल ही कहत रहे तौन मारे डर के जल्दी जल्दी गोबर ओबर बटोर के पाथ पाथ के हम ही कुल कह दिया ना कि बची रहो तू, ऐसे धीरे धीरे सीखो। अब तू घिनाबू तो कैसे काम चली, बहुत रिसियाइहैं बाय जो सुनिहैं। अजी सुनते हो, किधर हो? अहि रे मोरी मैया रे, हे पतोहिया उतरिया, उतरिया, नीचवा उतरिया रे। अरे भागे नहीं कमवा करिया, देख ली का कही तो का। क्यों मम्मी जी? अब हे जू में जू बैठा, जब तू नीचे उतरी दादा। उस पे चढ़ने में क्या बुराई है? अरे बुराई है, बुराई है। ऊपर से आप कह रही थी जो देखेगा वो क्या कहेगा? यहाँ की औरतें क्या अपनी मनमर्जी से कहीं भी नहीं उठ बैठ सकती हैं? अजीब लोग हैं तब गाँव के। अरे अब हम का बताई, का ना बताई, गजब आफत मा डार दीस कलुआ। न जानी कौने नक्षत्र में दहिजरा का जन्म भय रहा। ऐसन ऐसन कांड कइ डारा था कि का बताई। अरे मम्मी जी, आप मेरे पति का नाम लेकर क्यों इतनी दुखी हो जाती हैं? अच्छा ले पतोहिया, है घसिया उठा, जंगरई थे, चलो ही पटकिया मशीनिया लगा चरवा के। नो, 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 अरे, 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 खेत ओत का घास मैं सर पे नहीं उठाऊंगी, अभी तो मैं शैम्पू करके आई हूँ। हे दिलरुबा, ओ फूलों वाली दिलरुबा, चमन महका दिया, है सपना अपना अब पूरा हुआ। ला, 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 ला। दिलरुबा। दादा रे दादा, अब तो दयू पार लगावे तब्बे जानो। का बताई, ऐसन पतोह लाए कि एक लोटा पनियो नाई पिया सकती बा। एकरे तो कुछ ढंगे नाई है। जवानी जुहानी रही, पियार करे सीख लीस, काम करे नाई सीखे रही। आग लगे जरी जाए दादा एकर पियार। हुआ डल्लफा फालिस चढ़ी गला पक्का। ओहो घसिया नाई चारा मशीनिया तक ले जाए पावत ही। कुल वही कलुआ के लागे करे ठवक। आह, आह, क्या कर रहे हो यहाँ? अरे का किहन, अभी नहीं झाड़े फिर कहाँ है, अभी दतुन करे बैठा है, जात रहन दतुन कुल्ला करे, काहे? ये झाड़ी क्या खेलने वाला चीज है कि पहनने वाला? ओहो, का बताई तुम्हें, अरे लैट्रिन कई कान है, वही का हमरे यहाँ झाड़े फिर कह जात है। और तू काहे इतना कहरत आयु हमरे लगा? हमको भी वही तब लगा है बहुत तेज। जल्दी से बताओ कहाँ फ्रेश होकर आए हो, हमें भी होना है। तो यह जौने से दतुन करे जात रहन, जग उठाओ, पानी लियो और चली जाओ वही सरसैया खेतों में जैसी तुम्हें लाए रहन, जाओ वहीं आओ होई कर। नहीं, नहीं, मुझसे ये सब नहीं हो पाएगा, मैं खेत में नहीं जाऊंगी, मुझे टॉयलेट पे लेकर चलो। और अजीब इंसान हो, यही लेकर तुम लेटरिन होने गए थे, फ्रेश होकर आए हो और इसी बर्तन में तुम इसी से दांत साफ करोगे, कुल्ला करोगे? छी, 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 छी। अरे तो हमार छी, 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 का ई गाँव हो, यहाँ कुल ऐसा हुआ था। जौने लोटा में पानी पिए हैं, वही लोटा लेके लेके जइहें लैट्रिन के, कहीं का राखिस बढ़िया माज के। और हमरे बाबा, बाबा फिर भीतर जा खाना खात रहे पानी भर के नल पर। ओहो। हाँ, तो अभी तुम्हें अटपटा लागत है, सीख जाबू तो कुल निक लागी, ठीक है? नहीं, नहीं, मुझे बिल्कुल नहीं इन सब गंदगी में पड़ना है, मैं ऐसा कुछ नहीं सीखूंगी। आह, जल्दी बताओ, कहाँ टॉयलेट है? यार, टॉयलेट वॉयलेट तो नाहीं है हमरे यहाँ, हमरे बप्पा जानती हो टॉयलेट के खिलाफ हैं। कहा ना घर ही खाओ, घर ही हग्गो, ई कौन नियम हो? घर मा खाओ, बहरे निकाल के आओ। ओ my God, तुम तो बड़े धोखेबाज निकले। तुम तो ये सब नहीं बताए थे, हमारे यहाँ टॉयलेट नहीं है, खेत में जाना पड़ता है। पहले बता दिए होते तो मैं यहाँ आती ही ना। अरे तो हमार रनिया, तू टेंशन काहे लेथू? चलो तुहाँ हम कराए लाई। यहाँ सामुदायिक लैट्रिन बना है, चलो वहीं लिहे चली, दुई खेत बाद है, बगिया का लंगिया। आह, अरे बाप रे बाप, उतनी दूर? उतनी दूर तो जाते जाते रास्ते में हो जाए इंसान को। फिर वो खुद का नहीं है क्या? नहीं, सामुदायिक केंद्र के अंतर्गत है। ग्राम सभा जौने कही जाए, ग्राम सभा के अंतर्गत है, वहाँ अपन अरते बिरते जा सकत है सब फ्रेश हुए, तनी दूरे है और का। तब ले चलो हमको, वाहन से ले चलो, मैं पैदल नहीं जाऊंगी। चल अच्छा, निकाली थे साइकिलिया। साइकिल? अरे तो तू जैसे अपने यहाँ चरपहिया से घूमत रही, तू सोचती चरपहिया है यहाँ? अच्छा चलो, कुछ भी करो, जल्दी करो, बहुत तेज लगा है। चलो अच्छा, उठाओ जगह, आई था। गजब इत्तेफाक है, जिस दिन तुम हमको मुंबई से लेकर आए थे, इसी में तुम्हारे पापा पानी पी रहे थे। अब आज यही लेकर हमको लैट्रिन जाना पड़ रहा है। छी, छी, छी। कुछ नाई छी, चलो, चाहे माटी से माज जाए, चाहे राखी से, बढ़िया चमके लागी। आह, जल्दी करो। यह मेर कहा रही कि न जनी कान केतना जने टट्टी लाग जाए सही सही। चल रे कलुआ, सारे नरक तो तै अपन कई लिहे। चल हगाओ। हाय, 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 कल्लू, कल्लू, हमार दोसऊ। अरे, कहो मर्दवा, सुनेन कि तू बम्बई से आइ गयो, एक महीना के अंदर हो, ढेर कमाए लायक का। अरे, ई के हो यार? का मर्दवा रोक लियो, बड़े इमरजेंसी में है। बिहान बताए दे बाबू, बिहान बताए दे, बहुत जल्दी में है दोसऊ। अरे नाही बाबू, बतावे परी, तुहई के हो यार? अभी तो हमीन तक इन्हें गाँव में नाई देखे रहन हो। यह जो तो हम झाड़े फिर के ना लौटा होइत, तो नाई देखित। अरे मर्दवा, बड़ा छुपा रुस्तम हो, बतायो नाई दोस होई के आज तक। बीते 5 दिन से, 6 दिन से गाँव में हो, और बतायो नाई, खबरो नाई दिहो कि आइ गई। अरे यार, जाओ, तोहरे बप्पा बाल्टी अगोरत होइहैं दूध वूध दुहे। बहुत इमरजेंसी में है बाबू, ना रोको, ना रोको, लोप हो जाई अब ना। अरे कवन ऐसा इमरजेंसी है कि ना, जब तक तू अभी तक बझायो तब तक बताए दे होते क्या हुआ? अरे बताए दे बाबू, बताए देबा दोसवा, बताए देबा, तो विश्वास कर दोसवा, हमें जाए दे ढुरा के लइके कैसो। वैसे चले चलेन तो हवा नाई रहा है, हमार ढुराई के जाए के पड़त है। अब देर में देर ना करो, हमार दोसो, हम बताए जरूर किया हुआ है। अबे यार, इतना तू बझौला बझावत हो, बताए दो हमें क्या हुआ? अरे हमार दोसो, बहुत इमरजेंसी है, बहुत करियर इमरजेंसी है, जाए दो, जाए दो, जाए दो बाबू, मान जा। तू ऐसा ना मनबो, हमें धकिया के भगही परी। अच्छा ससुर को, जैसे तू धकियावत हो ना, वैसे चली था तोहरे बप्पा से हम आग लगाई था। हाँ बताओ तू, हम अब्बा चली था कही था। गए सार, जान छूटा। जल्दी करो। अरे हमार रनिया, का करी, अब्बा तो हम तो चलावत लई चली, जल्दी से पहुंचाए दी तुम्हें, लेकिन तो बप्पा हमरे एक जने है, हवैयो में ये नाई हमारा, हवैयो नाई भराए के राखा था, ढुरावत लइके चले पड़ा था। हाँ तो गिराओ जल्दी, देखना गिरा मत देना हमको। नहीं गिरबू हमार रनिया। बड़ी ही तिलनी होई गई हो लेरुआ। लइया कोनिया ने तेल और रुई में बोर के पूरे दहिया में रगड़ दी, किलनिया जाए निकरी। का हो चाचा, अरे का करत हो? ये राम खिलौना, अरे आवा, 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 ये किलनी बहुत होई गई लेरुआ को, निकारत रहे ना और कहो। अरे काका, काव कही, काव ना कही। अरे तोहरे कलुआ का तो देखे ना है हो, जवन बिटहिनी बैठाए लई जात है जींस उंस पहिने। अरे ई सार कहाँ भेटाई गए? कैसे देख लिहिस? कहो काका, अरे खेतमा बहुत पूछे कोशिश करेन, कलुआ बताइस ना, आखिर के हुआ ऊ? अरे बताए दे बाबू, बताए दे, बताए दे, बाबा जे चाहत हो बताए दी। समय आवे दो, बताए दी, अब काहे इतना जल्दी आएगा हो? अच्छा तो चाचा तुहू बझावत हो। अब देख ले भाई चाचा, हम तो देखे ना बाबू साइकिल बैठा है, कोई बगियवे को तिरपट्टे गा है, और माल बड़ी तगड़ी रही। हम तो बाबू कुछ जाने ना ही ताका, तुहें हम एहनाते बतावे चला आएन ना कि लड़का तुम्हारा बिगड़ रहा है, बिना गियर वाली गाड़ी से चढ़ रहा है, का जाने रहो। ठीक है रे बाबू, ठीक है, ठीक है। बताओ, गाँव का हिस्सा रे कुल मजा लिया था। ओका सारे कमन जरूरी रहा साइकिलिया बैठाए के, अध पेट्टी कट्टी पहिने पेट देखावती बाबू, ओका साइकिलिया बैठा के सार कहाँ लेकर चला गए? वो सुतार कपड़ा ना, वही कपड़ा में रहो सार, आओ आज तोहरे ना डंडहिया डार दिहन तो असिल तहार बाप नहीं। रुक, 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 रुक सारे, रुक, कहाँ गए रहे रे? अरे बप्पा, यही के लइके गए रहन लैट्रिन करावे। अरे करे करिखवा करिंगलवा करेठवा, तब बौरान रहे रे कलुटवा। अब बप्पा हमार कौनो गलती ना है, हम का करी, हम कहेन वहीं चली जाओ सिमनो सरसैया खतम अपने होई लियो माड़ बियड़ है, तब नाई मानी कहीं हमरे टॉयलेटवा में उतरी। तो वह जौन सामूहिक केंद्रवा वाला बना है ग्राम सभा के अंतर्गत, वहीं में लेके चला गए रहन बप्पा। अरे सारे, तो मने ई साइकिलिया बैठा के ढुरावत दिया देखावत रे। अब दियोनो कान खोल के सरऊ आज से सुन लियो तू। अब ये का हम काल से देखी ना ई कपड़ा पहिनत। सरऊ तुहें लई जाए के रहा, तो एकर सुतार कपड़ा साड़ी और ब्लाउज पहिनाए दिए होते, दहिया तोपा रहत पूरा एकर, तब लई गए होते। अब बप्पा हमार कौन गलती है, दुनिया लैट्रिन बनवा ले, लेकिन तू नाय बनवावत हो संडासे, तो हम का करी? 100 रुपया कमाई दिहो सरऊ, बनवा ली जौन। एका सिखा दे, एका कह दे, एका कल से ही कपड़ा पहिनी ना। ससुर को तू ना कटावत है कपड़ा में लइके। ठीक है बप्पा, हम समझाई देब, अब सड़िया उड़िया ना पहिन पाई बप्पा। अरे सारे तो कह दे समीज सलवार पहिने, तोपा रहा एकर पेट वट। अच्छा बप्पा, अच्छा बप्पा, तो समीज सलवार का इंतजाम हम करे दी था बप्पा। ससुर कहू नहीं के जवन चीज आड़े बेड़े खुआत है, तवन चीज लइके खुले आम जात है, शर्म ना आई है करी। ये का चिल्लात हो तब से, हाँ? अरे का चिल्लात है, बहुत तुहैं मिठात है। ई सार गए रहा वही साइकिलिया पर या बैठा है, का कट्टी सट्टी कपड़ा मा झाड़े फिरावा है। तोहरे नाई देखान रहा, रुक देती हो, चली गई होती तू ही लइके सिवाने का, ये का जाए बिना कौन जरूरी है सारे का? ऐसो कहूँ हुआ था मर्द लई जा मेहरारू? अरे तो का करबो, चुपाई मारिया रहो, नवा जमाना है। ई नवा जमाना, पुरान जमाना हमरे घर मा नाई चली। अबहिन तक कुल तुहूँ सास होई का नाई समझाए पावत हो का कैसा है का कैसा नाई। करी तह कोशिश, तू बेहिचक परेशान ना हुआ, कोशिश करने वाला की हार नहीं होती। सीख ली ना। और जौन लइके सिवनो मौका गा है, ओका कत्ती काव कही हम, राम खिलौना आई के हमसे बरहन दियत रहा, उहो देख लिही से। हटाओ तो तू। अरे करे कलवा जरिगौना, तोका लइके जइही के रहा तो हमसे कह दिए होते रे, हम लइके चली गए होई। गए कहूँ तो ऐसे खुलेआम बैठाई के ओकर, और बप्पा ई रमखेलौनो देख लीस, का कही गउँवा भरे में नकिया कटा डारत है हमार। हम जान लो गड़रियो कि मारी मारी दतवई कूच कूच है, दाँत पीस पीस है हम। अरे अम्मा, तुहैं तो बप्पा पूरी बात नाई बतावत हैं। अब तू सोचत हो हम खुलेआम कहूँ रोडे पर करावत रहन कि देख लिहिन रामखेलावन। अरे हम सामूहिक केंद्र वाले में गए रहन, जौन आवा, वो ऐसन का बना बा ग्राम सभा के अंतर्गत सामूहिक वाले में। सामूहिक शौचालय में रे? हाँ, और का तू जानत हो कि रामखेलावन ऐसा करत देख लिहिन? खाली रहिया में भेटान रहे, बात नाई समझती। पूरी बात बप्पा उहे मेर बझा के बतौते हैं कि ना समझो। तू तो और भला भा, इतना बढ़िया जगह लगे रहा, तो का बोला था? अरे तो उ नौटंकिया जौन करे है, देखती हो नाई, बैठा धुरावत साइकिलिया परे। उतार दे रहे। अरे तो चानस देता ना उतारी, एक में आग छेक के खड़ा हो गए। और तुहूँ कान खोल के सुन लो दखिना, काल से हम ई कपड़ा करे दिए, हम देखी ना, हमसे बुरा के होई ना, हम दोनों के निकाल देब, सथवे तुहूँ निकाल देब ऐसे। सार नहीं कहे, पैदा भय रहा कि चुई रहा धरती। हे रे बाबू, तोरा बप्पा बहुत गुस्सा आना है, जाने। अरे तू बतैबू तब जानब, वो तो देखाता है। अरे अब उतरी परो महारानी, तोहरे गड़तो ना है चट्ठवा। चुभ तो रहा है, तब से गड़ रहा है लोहा। आ हाली उतर के झट से। अरे कलुआ जौन न कराए दे तवन। चलो तुमसे कही तो खेते वते में आदत पराए दो, दो ठो ईंटा जोड़ दी, वही बैठ जाल करो, वो आइडिया अच्छा है। चलो अच्छा, तो कल से जोड़ देना और बता देना कैसे फ्रेश होना है, तो ईंटे पे ही बैठ के ट्राई करती हूँ। हाँ। आज मेरा सर दर्द बहुत हो रहा है। सुनिए, जरा मेरा सर दबा देते। अरे तब यार, अब क्यों दिया खोख लिया, चलो कोठरी में वहीं दबाई दी। क्यों, यहीं दबा देते। अरे तू नाई जनतू, गाँव हो, बके वाय वाय परे, चाहे बप्पे कौनो वैसे देख लिहे तो कहिए मेहरारू के सेवा करत हो। ये कौन सी बात हुई? अरे हम दोनों आखिर पति पत्नी हैं, आप मेरा करेंगे, हम आपका करेंगे। आप हमारी तकलीफ नहीं समझेंगे, हम आपकी तकलीफ नहीं समझेंगे, तो कैसी जोड़ी? एक दूसरे का तकलीफ पति पत्नी ना समझेंगे, तब और कौन समझेगा? अच्छा लाओ तो दबाई दी। ए, हे पतोहिया, जा जा कपड़वा छाँट लेते, कुल भी आई बाटी। ओ, हे कलुआ, अरे त मूड़ दबावत रहे रे, हम देख कहता हटाई ले। अरे ये कुल ना करे रे बाबू, नाई तोरे बप्पा कहूँ नजरिया पड़ जाई तो बड़ा लोप होई जाई। जा दुल्हनिया जा, भी है छाँट डार कुल बैठ के। अरे मम्मी जी, आप जाइए, टेंशन मत लीजिए, कपड़ा धुला जाएगा, जाइए। ठीक है, तो धोए छाँट डारे हो। ए जी, सुनते हो? जाकर कपड़वे सफा लेते अपना। जाओ ना, जाओ साफ कर लो, मेरा सर दर्द हो रहा है। अच्छा, तो हम छाँटी? तो क्या हुआ? जब जान रहे हो कि मेरा सर दर्द हो रहा है, तो जाके अपने साफ कर लोगे तो क्या हो जाएगा? अच्छा, तो ठीक है। कहाँ है कपड़वा कुल? वहीं कहीं। बाथरूम बढ़िया नंबर 1 का थोड़ी ना बना है, जहाँ धोया फींचा जाता है, जहाँ सब लोग नहाते हैं खुले में, वहीं। ठीक है, तो तू लेट जाओ, आराम करो, तोहार मूड़ पिरात है, जाई थे छाँट ली थे। हाँ, जाओ। का कही सारे का, गजब नरक होइगा हमार। अब इतना कुल छाँटन फींचन, अब यह बंडी बन के रह गए। अरे, ई त का करत रे कलुआ? आय? अरे, धसे ना आई ताय। बाप रे बाप, ससुर कऊ तू रंग बिरंगा मेहरारू कपड़ा छाँटत हो बैठ के। अब जुगनाय ससुर कऊ। अरे बप्पा, तो का भा, छाँट दिहन तो छाँट दिहन, ओकर मूड़ पिरात रहा। आय? अरे करे सारे, ओका तुअर छाँटे के चाही कि तोका ओकर छाँटे के चाही रे? बोल। बप्पा देखो, हम बहुत प्यार करी थे अपने मेहरारू से, और जब वो कौनो दुख तकलीफ में रही तो हम करब। अरे ससुर कऊ, चुल्लू भर पानी में कहूँ डूबी के तू मरी जाओ। तो बप्पा, आखिर में कवन जुर्म ऐसन करी थे कि डूबी के मरी जाई? कपड़वे तो धोई थे। करे सारे, केउ देख ली तो काव कही आय? ससुर कऊ, मेहरारू कहूँ कपड़ा धोवा जात है। अब देखो बप्पा, मेहरारू हमार हुआ, हमार जैसन मन कही तैसन हम कर। चुप सारे, मेहरा। हाँ, हाँ, जे मेहरारू का तनी में कुछ कह देते, मेहरा होइगे नहीं। ससुरो नहीं के तू लइके चला हो हियाँ, मेहरारू का कपड़ा धोवे, कति ओकर सियावा करे, कति ओकर झाड़े फिरावे, कति त का बौराइ गे रहे रे। अच्छा बप्पा, जे ना जाने तेहू तू जनाए देबो। हियाँ हमारे बेड़े गुसलखाना में घुस के धोई धाई थे, तो तू गुहार लगा के चार मनई बताए देबो। सरऊ सर से ऊपर हुआ थो तू, घबराओ ना। ना उठे कपड़ा छोड़ के। बस बप्पा, हम धोए छाँट भाई भले ही तो कहो, बस उठे ही जाइत है। भूज के बहाई दियत है। अब इन्हें बप्पा के समझावे? कौनो जरूरी है कि दादा सास ये ला दे रहे तो हम हूँ ला दी? हे दुल्हनिया, दुल्हनिया बोल। अरे मम्मी जी, क्या मेरा हाथ पैर बहुत तेज तेज दर्द कर रहा है। कोई दबा देता तो कितना अच्छा रहता। तो तनिक हमरे वरिया ताक के कहो तो दुल्हनिया। अरे मम्मी, यही कह रही हूँ कि मेरा हाथ पैर बहुत तेज तेज दर्द कर रहा है, मन कर रहा है कोई दबा देता। अरे दुल्हनिया, इतनो जोर नाई पिरात होई कि ना सह पाओ। अच्छा सुन, मेहनत वाला काम नाई कही थे, जा चौरे बिचार डार दुल्हनिया। चावल बिचारूं, वो भी हाथ पैर इतना दर्द कर रहा है। अरे तो हम तो तोसे और गरुअर काम लेबे रहन, बड़हन काम, तो इतना छोट काम दे दिहन है कि बैठे बैठे खाली चौरे बीने खा। वही चौरा में की जौन कंकड़वा पत्थर हो निकाले के रही, आराम से बैठे वाला काम मिल गया। जा तो दुल्हनिया बैठे बैठे उहे कर डार। अरे मम्मी, मैं क्या बताऊं, बहुत दर्द कर रहा है। अच्छा तो हट, थोड़े करू ओत्ते घुसुक ला, हम ही दबाई दी। अरे नहीं मम्मी जी, आप रहने दीजिए, आप मत दबाइए। अरे तो का हो, जब पिरात है तना तो दबाई दिया तो का हो जाई, ला हथवा। अरे नहीं नहीं मम्मी जी, रहने दीजिए, आप रहने दीजिए। अरे तू दे ला, दबाई दी है, ठीक हो जाबे तो कुछ ना कुछ करबे करबे, ला। ला पतोहिया, ला हथवा। अच्छा तो ठीक है, लो मम्मी दबाई दो। हाँ ला। लाओ भैया, बड़े जोर लाग है भूख। चली एक और मलकिन से कह दी डड़िया के दे खाई। हाँ, बकिया काम आगे पीछे देखा जाई। करो तो काम है काम है, ना करो तो आराम है। चली बाबू। बस पतोहिया, होई गया, मिल गया आराम। ये का करत ही हो? हाँ मम्मी जी, अब रहने दीजिए, काफी देर से आप हाथ पैर दबा रही थी, आराम मिल गया। ठीक है, तो ऐसे थोड़े देर लेट के और आराम करियो, तब जौन कहे है कह दियो दुल्हन। तो जाई हम, नाहीं तो आ जइहैं एक जने खेते ओते से तो देख लिहैं अब डबोटत। कहाँ बोलही लगी हैं? तनिक हरिया ताको तो। अरे दादा, लागत है आइ गए। अरे आइ गए हो। चलो अच्छा खनवा डरियाई देई, खाओ। खनवा तू हमें ना डरिया देबू, अब हम तुहे डरिया देबे इनके लोग के साथे साथे। बताओ ले मने अभी है रहि गए तू पतोह क हाथ गोड़ दबाओ हो, मने वका तहार दबाव चाही कि तुहे वकर। ऊ जमान जुहानी बा कि तू एक ठू सार मेहरा लड़िका है देखी तो कपड़ा छांटत रहा, साइकिल साइकिल लइका जात है सिवाने अन्न है, और तू बैठी एकर हाथ गोड़ दबावती हो। अरे वो हम का बोला हाथ। चुप रहो, हम एक लफ्ज नाहीं तहार सुना चाहित है। अब निकल जाओ तू एकरे साथे साथे। अरे सुनबो, ओकर हथवा गोड़वा बहुत पिरात रहा, कहिस कि ये मम्मी, का बोले, हम कहेन जा पतोहिया, काम कइले तो कहिस नाहीं कह पाएब मम्मी, तब हम कहेन कि जा अच्छा चौरे बिचार दे, तो कहिस कि केउ दबाए दे तो बड़ा नीक रहा, तो ओकरे आगे पीछे किया है। तनी कैसे सुहरौते रहन कि आइ गयो। सुहरौते रहन, मने उ कहती बा रहे दो मम्मी काफी देर से दबावती है, और तू बात बनावत हू। अब एक मिनट गुंजाइश ना है हमरे घर मा। एका कह दो जौने राही आ रही वही राही से जा, ई कौनो करम लाग ना आई। अच्छा ठीक है, तो चिल्लाओ ना, समझा दी था। एक लोटा वसे पानी मिलक के कहो करे सियवा में लाग हो सब। नाई चाहिए ऐसन मढ़ी पतुआ। हे रे पतोहिया देख कहे रहन तू से, चौरे बीनत देखे होता तो का तौ नीक रहा। ले, ले, ले रे, हे कलुटवा सारे, ले एकर बैग वैग लेके जाए का। अरे ई बप्पा बैगवा काहे हमार बहावत हौ? ले जा, ले जा, ले जा, एका ले जा, कौनो करत लायक नाई ही। अरे बप्पा, ऐसन काहे कहत हौ? अबहीं तो हम घरा आके पहुँचते है कि तू शुरू होइ गयो। ससुर कहू नहीं का तू ऐसन मढ़ी कई दिहे हौ कि हमार मेहरारू एकर हाथ गोड़ दबावे हो और तू सरऊ एकर कपड़ा कचारो। ले जा, ले जा, ले जा, एका आँखी से अखमुन न करी, यहाँ रहे लायक हइये नाई ही। अब हम कतई ना देखी एका। निकरी जाओ सार, जहाँ ला हो वहीं एका बहाय आओ। अरे बप्पा, अब हम्मे लइके चले जाए के परी। सही हमार मेहरारू यहाँ रहे लायक नाई ही। हाँ तो ले जा, ले जा, ले जा, ले जा। ले जाई जहाँ के रही वहीं बहाया, छोड़ आए का। अब आओ, तुअर हम बियाह करब, बुलेट मिलत रहा। ससुर कहू साइकिल का के कहे तू बुलेट से चलते हो। हे बप्पा, जौन होइगा तौन होइगा। हम मेहरारू तो आपन नाई छोड़ सकी था। तू बियाह कहत हो? आओ हो चली। चलो, सही कहत ह बप्पा हमार, तू यहाँ रहे लायक हइये नाई हो। तोहरे लिए वह सारवे ठीक है। चलो। मेहरारू तो हम आपन नाई छोड़ देब, चाहे जौन हुए। सरऊ, का जानी नेपालिन लइया रहा कि बंगालिन लइया रहा, मार तो देख देख पित कोप होत रहा। ओकरे जैसे कुछ समझिए में नाई आवत है। जाओ ससुर कहू, मढ़ी से छुट्टी पाएन हम।